बताओ, कान पकड़, उठ बैठ, उठ बैठ। का केथा बिना? आज के बाद न पीबे। और कुछ कहि दे मानु लेब, एकत ना माना। उठाओ डंडा तो इनका। अरे अच्छा, अच्छा। ए, आज के पार्टी रखे रहन, मिल के आवत है इनका। कहाँ पार्टी? कहाँ, कहाँ, कहाँ चले? कहाँ? तुम्हारे घर में जा, भाग। अरे रुक बे, हम भगत। अरे मैं जाए कहता ही। कथिए जाते उनका देख के। अरे रुक। भौजी। का भा? कहाँ तोरे भैया? अंदरवा बाटेन तब। कौन खजूरे? ओ कौन खजूरे? कोनो जरूरी काम बा का? ना है, वैसे जाते खेते में, हम कहे चली घूम आए। का बाबू? चलबे? हाँ, चल, चलबे यार। ऐसे चलबे कि कुछ पहन के चलबे? बस ऐसे चलते, चप्पल पहन ली बस। चलो। चला। का हो? आजकल तोरे सार का करत हैं, कुछ पता है? अरे यार, का करत होइहैं? पढ़ाई लिखाई करत हैं और का करत होइहैं? पढ़ाई लिखाई करत हैं कि ई चलत बा डेली? का ई? ठंडा? ठंडा ना। तो? Beer, English. कबो संजय चेक किया उनका? कहो शराब पिएला? कबो संजय चेक कर ले ओकरा, जब आवत ही ऐसे तो सीधा अंदर हो जाती, कमरा में सो जाती। अरे हमका का पता यार, हम तो यार जानत रहे कि जौन आटे पढ़ाई करे जात। ई तो हम कहे तोका बताए देता ही। हाँ। सुधर जाए बे, कहे हमरो साथी हैं थोड़ बहुत, और तोहार सार हैं गाँव के। लेकिन का अकेले पियत है यार? पता ना, दुई लौंडा और हम जन कौन जौन ना, ना, भंगड़िए। अच्छा, अच्छा। संजय जात हम देखी। रुका भाई, इनके हम खबर लेइत है आज। चला ठीक है। हाँ। कहाँ गऊ? सुनत है? आए अउबू की ओलियानी रहबू। मूड खराब करे आ भाई बहन मिलके हम आए। कुछ काम करत रहे, बैठी ना रहे, जौन चिल्लाए लागत है। अरे अब बैठी ना रहू, हम कहत हई ओका सारे नहीं के, मतलब अपने भाई का, ओका भेज दा घरे। घरे ना जाए बस, तोका एक ना, ना हजार दाएं कहे ही, ना जाए तो ना जाए। काहे ना जाइए भाई? हियाँ बहबिन धोइहैं, घूमिहैं हियाँ हुआँ। काहे जाए भाई, कहाँ घूमत रहा, सारा दिन तो घरेन रहत है। तोका कुछ पता बाटे? वो शराब पिए लागा। देखा, तू उल्टा काम करत है, करा, मगर हमरे भाई के ऊपर झूठा इल्जाम ना लगाओ, ठीक बा? अरे हम झूठा इल्जाम ना लगावत ही, हमका पता है ना, केउ बताइस। हाँ, शराबी के ना, शराबी ज्यादा मिलबो करत हैं यार दोस्त ना बताए वाले। अब देखा, फालतू मूड ना खराब करा, बताइ देता हूँ। केथा मूड खराब करते ही हम? अब बताई केथा का? जब बतावत ही वो शराब पिए लागा, उनका भेज दा घरे। हियाँ भेजे, यहाँ पढ़े भी ना, हियाँ बर्बाद ना होई का, सीधी सी बात है। कोनो सबूत बा का? भगत कहत रहेन हमसे। भगत? हाँ। वो खुदे एकदम बेकार बाटेन तो झूठा इल्जाम लगाइए, जैसे वो बाटेन वैसे सोचत होइए दूसरे का। अरे हम कहत ही कैसे हो गौना के दुई लौंडा के साथे पियत खात है, नेका जान लिया। ये तो भगत बताए देहन, जान ला सही होई गवा। हमका विश्वास ना बा, ठीक बा? भगत के साथे रोज जात है। भगत के साथे जात है? हाँ। लेकिन भगतवा तो कहिस कि जौन है गाँव के दुई लौंडा के साथे जात है। ए, हियाँ आओ। हमारे देखा दूध के दूध, पानी के पानी होइए। हाँ, कराए ला दूध के दूध, पानी के पानी। आवा जीजा। कहाँ घूमे गए रहे? कतो ना, भगत के साथे खेत घूमे गए रही। खेत घूमे गए रहे, हाँ? हाँ। मुरा। आवा। ले। आ सूंघत आ कुकुरे खान। चेक कइ ले। चेक कइ ले। शराब पिए थे? हैं? ये कह दी तोका हम शराब पी थी, फालतू है। का भैया, काहे हमार नाक नुकुरा कटावे पे लाग बाटे तू, हैं? बता, पिया थे कि नाही? पहले ही बता ते, हाँ या नाही, जवाब दे, पिया थे? अब हम रोकू ना सकित, मारत बाटेन। बता ना तो गोदा उठे अब। अरे यार, कबो कबो नहीं भगत पिया देथन, पी लेत, बाकी और ना पीत हम। अब तोहरे पैसे कबो ना पिए ही। हम कहा थे उनके पैसे ना पे बाटे, तोका के कहिस पिए का? यार, ये कहती आओ। काहे के कहती आई हम? काहे का आई? अरे यार, बीचों में रह, जब मन कहे तू मरबे, जब मन कहे उनके मारे लगिहैं, इस पे है कम कम। पहले ही बताओ। हाँ। पीबे आज के बाद कि बंद करबे? हम कहे के जवाब दे बस। मिल जाए पी लेब, ना मिले तो ना पिए। तो का तू ऐसे कैसे? अरे मत तोहार बाप महतारी भेजे है, पढ़े भी नहीं है, तू शराब पियत है, हैं? घूम गया हियाँ हुआँ, हैं? अच्छा, बताओ। ये बताओ जीजा। हाँ। तोहका के बताइस हम पी थी? भगत। भगत। हम कहते ही चाहे जे बताओ, तोसे ऐसे का मतलब बा? अरे, उन्हें लिया के जात रहन, जबरदस्ती पियावत रहन। जब ना पियत रहन ना, ढक्कन खोल के ऐसे जैसे लड़के के दवाई पिया जाए, तो ऐसे मुँह खोल के डाल देत रहन। हम कहत ही, जब तू पीबे न करबे, तो कैसे के तोहका पियाई दे? और उनके सथवे न जाबे, तो कैसे तोहका घर से उठा ले जइहें? हम कहते घरे रहा, घरे कसई चार दाँव फेल भए तो हियाँ भेज दीन अम्मी कि घूमिए ना, आराम से पढ़िए, तो हियाँ आके ई काम सीख ले है। हैं? का करी, फेल भरे टेंशन बहुत रहत रही, अब एक एक घूंट मार के काम करते ही। ई गड़िया कहाँ लइके चला गएन भाई करा? अब हमका का पता, उनसे तो और पागल बनाए देहे बाटेन, जीव उबिया लेहे बाटेन वे। जीव उबिया का लेहे, हाँ, तो पहले तोहार निपटारा कर दी। बताओ, कान पकड़ के उठ बैठ, उठ बैठ। का के था बिना? आज के बाद न पीबे। और कुछ कही जा मानू लेब, एकत ना मानो। उठाओ डंडा तो इनका। अरे अच्छा, अच्छा। अच्छा बताओ आप, भगत कहाँ मिलिहैं अब? अरे तो हमका का पता भगत कहाँ मिलिहैं, उनका जाबे हुआँ लड़ाई झगड़ा करे का? उनके साथे जाए के ना बा तोहका। अरे आज के पार्टी रखे रहन, मिल के आवत है इनका। कहाँ पार्टी? कहाँ, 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 कहाँ चले? कहाँ? तुम्हारे घर में जा, भाग। अरे रुकता हम भगत। अरे मैं जाए कहत ही। हम भगत किहाँ जाते उनका देख के। अरे रुक, ये ताला बउरही है एकदम। ना पागल बना रे, पापा के लगे फोन करके बोला दिए, कल लिया जाए हियाँ से। का लिया जाए भाई, करा गाड़ी ले चला गए, मूड हमार होता है खराब, जाए रहा हमका बाजार, जब देखा तब बैठिए चल देई है। तू ऐसे आइए बाटे जौन भाई करा टाइट ना कर पउते। हाँ, कौन टाइट करी हम? का टाइट करी, कही तो? तेल तो भरा रहा बा लइकुड़ा, तेल ना भरा खोए, तेल भरा बिना हमसे मंगबे पैसा दे दे, हम दे देब, करेले ले ले अब। हो गया ही ढोल, हम चारों तरफ से हमहिन बजावा जाई साला, हमार कहूँ सुनवाई नाई बा। जो भी आई गया बा। कहो हेमू सुने, एक दिन का पिया खिया दे, पूरे गाँव ढिढोरा पीट दे, हैं? कौन ढिढोरा हम पीट दिए हैं? अरे हाँ, बतावत हा। हमरे जीजा का जाके उल्टा सीधा बता दे, बान हमका बिगड़त मारत हा। कुछ ना, हम का बता देनी यार? अब दिमागो ना खराब करे, बता देत ही, ना पिया खिया होता, जौन मर्जी तौन करबे। बता दे जौन आटे कि हमरे साथे उठत हन, बैठत हन, पियत हन, खात हन, और जौन आटे हमका आज घरे से निकारता है। हेमू सुना, इतना दिन है क्या? गाँव के सारे, सारे खान रहा। ना भाई, बोला दो तीन लौटा ना, इतना पिटवाओ, मैं सही हो गया था। कुछ ना कह पाउबे, तोहका देख लेन कितने बड़े औकात में है। कल कुकुर पीछे पड़ गए रहन है, बोलती ना निकलत रही। यार, कुकुर एक बात क्या है, ठीक है ना, वो मूड में रहता हो। मूड में रहा, बता, बता। तो हम तोहरे ऊपर विश्वास ही ना करब आज के बाद, तोहरे साथे कतो जाब आउब ना। हेमू सुना। हाँ। जब हमारे खात है रोज रोज, तो अपनो खर्चा करबे का? हमारे रोज रोज खर्चा होए, काल का करे तू भाग ले फिर, जब खर्चा के दाम आए तो। अब का करी, हमरे दीदी फोन कर दी, बतावत है, समय से ना आए तो बिगड़ा ना जाए, वापस फोन करके बता देती तब। लेकिन अपने दीदी फोन कर दी, हम जानते कितना बड़ा होशियार है तू। होशियार हम ना है ना, तू ये जान ले, तू गद्दारी किया हमरे साथे बस। तो दोस्ती में जान ले, बरोबर खर्चा हो क्या है, तब दोस्ती चलत है, ना तो एक तरफा दोस्ती ना चलत। ये कहावत ना है ना, दोस्ती मजबूत रहे, खर्चा अपना अपना। हाँ, तो का करे, तू ना करता खर्चवा? हाँ, तो हम अपने, हमका जौन खाए पिए को, हम आपन पैसा खर्च ले, तोहका जब खाए पिए को, तू हेर के लावत है हमका, आए? हाँ, मैं तो कहबे कि रात चली आओ, चली। तो पिछुआ रहा था, जब देखी पीछे पीछे लाग रहा था, कबे सारे हियाँ चलबे, कबे सारे हुआँ चलबे। ठीक बता, मार तो ना खाए? मारे बाटे, पीठ उपट गया है बाटे। सही बा, उ लायक तो है जो बा। तू बचा रहा फिर, हमरे कहीं के दिखाए ना पड़े। आज तो जाते हैं हम घरे, जान ले, अगर तू दिखाई गया, ठीक है ना। तोहरे का करे, हम कहती होबे करे, कौन हमारे हुआँ ससुराल हो जाती है? हाँ, तो ठीक है, बता देते ही, देख लेना, खेत के दाम मेरे पे लेत बता। हाँ, खेत के, हियाँ, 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 हियाँ। हाँ। खेत के दाम मेरे ले ले, हाँ। लेकिन हुई कहती, मैं बियाह करा के बढ़िया आवा करब तो। के तो का? दिमाग ना खराब करे, अब बता देते, नहीं तो भाई लड़ा, लड़ा। चला जाना है भाई, सारे, सारे खाने में इज्जत कर देता है। इज्जत नहीं, देख लीन तो क्यों इज्जत करे। हाँ, जा यार, जा। बता, बता। हमार सार ना है तोरे ध्यान में।